अरे प्रधान, तो अरे यार, मारे एकदम। करिहइया पे लदिया काहे प्रधान? अरे मरे। बोला जिन, तोहरे चक्कर में पेलाइ गए हम। प्रधान। जय हो तुलसी माता। देखा माई, जैसे सुबेर होत ह, वैसने हम तोरे सेवा पानी में जुट जाइत माई। 5 साल जैसे माई देखे रहू, वैसे हमरे पति के एक बार फिर देखा। अबकी जीतेन तब घर दुआर सब बनवा लीन आपन, अबकी फिर एक बार माई देख ल। हे देवी माई, जैसने देखे रहू 5 साल में घर दुआर सब बनवा लीन देवी माई, वैसने फिर एक बार देख ला। अबकी हमार सपना है फॉर्च्यूनर खरीद लेब। ना दिहाड़ी खटत खटत उनकर हाथे खेड्डा पड़ जात रहे देवी माई, साड़ी पहने के ना जुहात रहा। देखा देवी माई एक बार। हे देवी, हम तो जानत ही उनका केहू पसंद करत नाय, लेकिन तोहरेन भरोसे ही देवी माई, तू देखो माई। आज सुबेरे सुबेरे कहाँ चला गएन? रोज देखत रहे, अबे तक सोवत रहेन, अबे तक दिखाने ना, कहाँ गएन? गजब का औरा फरा बा। प्रधानी लड़े इहे मजा रहत है। 2 बीघा के बाग अबकी लिखा लीन 5 साल में। दिखा गेन केउ तो 4 लाख क अबकी बेचे ही काम होइ जाए। 4 लाख बहाई देत, फिर प्रधानी अपने कब्जा में आ जाए। औरा देखे के बाद दिल गचगच होइ जात। चली नहाए धोए के अपन गाँव उम देखी का होत है का नाई, माहौल बनाई। ये कैसी घड़ी आई है। प्रधान भैया, अरे भैया बाबू, फोनो ना आवत है आजकल, का हाल बा? अरे जानते, अब भले हैं, का लाठी उठी लेके कहाँ टहरत है? आज ऐसे आए रहे बगिया अपन देखे, बड़ा औरा औरा फरा है, 4.5 लाख का अबकी बेचे ही भैया। अच्छा, अच्छा। हाँ। ये बगिया जौन लिखवाए रहे? हाँ, अबकी प्रधनिया में ये बगिया लिखवाए। तू तो जनते यार, तू अपन बहुत खास मनई है। हाँ, हाँ। नहीं, ध्यान दे। बता देन, प्रधान 4 बीघा के बाग लिखवाए हैं और हाँ, घर ओरो बना ली नहीं। हाँ, हाँ। एक बार और मेहनत करा, अबकी जान लग तोका फॉर्च्यूनर से घुमाउब। नहीं, नहीं, अबकी लाई लेकी। अरे तू सब चलावे खातिर तू इनके रखबे करब। जानते हैं, सपोर्ट हम बराबर आपके हाँ, तू रहे अपन देखे करा कराया। हाँ, लेकिन आप ना ध्यान देते, कहे रहे कि एक ठे नलका के बोर करवाए दे, सुनते देखा, रीबोर, रीबोर अबे आवत नान भैया। हाँ, लेकिन आई जाए तो दई दिन तोहका नलका के बोरिंग, दई दिन पाइप, पाइप जब कहा तब चला उठाए लावा तू। अब गाँव देश के मनई कहा प्रधान तो दिन खास है, एक आध ठो सौर ऊर्जा ले ले तब ठीक है। दई दिन, दई दिन भैया, तोका सौर ऊर्जा ना तोरे घरे भैया, और का हाल बा? प्रधान जी के ये कहत है हम कि एक आध सौर ऊर्जा हमका दे दे, तब ना सुनते ना अपन। और भैया का हाल बा? ठीक है भैया। हाँ। देखे अबकी सपोर्ट किया फिर एक बार। ठीक है। हाँ। अरे सपोर्ट तो कीनो जात है यहाँ पे। अरे नहीं, सबके तो आशीर्वाद से और एक बाग लिखवाए है। ठीक है। तो चली फिर नहाए धोए चली, गाँव में घूम ले रच के। राउंड में निकल। ध्यान दे, हाँ। ठीक है, ठीक। चलते ही, हाँ। हाँ। एक बाबू यहाँ रही, हम बांध दे। जा, चला। बहुत अच्छी गाय है, दूध बढ़िया देत है। कहाँ गऊ हो? अरे ना, चला गए रही अपने और वाली बगिये में, और देखे चला गए रहे। 4.5 लाख के जौन बिचान है, पूजे उजे सब हो गया है ना? पूजे उजे सब कर लीन। खाना पीना? हाँ, बनाए हैं। चला फिर दुइ लोटा नहाई ले, खाना वाना निकारा, खाई जाई रच के। अबकी कहियान देवी जी कृपा कर दे, फिर प्रधानिया आई जाए। एक प्रधानी तो घर बन गया। तो? अबकी सोचत है फॉर्च्यूनर ले ले। ये हमहू सोचे रहे। अरे चले होए आराम से बम्बई सम्बई घूमे होए। जितना आवास का ईटा आए, अबकी सब घरेन गिरवाओ, भाता करवाई दी। चलो। हाँ। विधायक ना दिखाता हमरे गाँव में, एक खास मनई है, लगाई देखी तो। हेलो। हेलो। हाँ विधायक। हाँ प्रधान जी, बतावा। कहाँ बाटे भैया? घर ही रहे प्रधान। अरे आवा, चला जाए, घूम आवा जाए गौना में रच के, देख लेवा जाए, कैंडिडेट सबसे मिला जाए। प्रधान नचकाए गया है, दुइये महीना बाकी है भैया। हाँ सही कहा था प्रधान जी, आवत है, आवत है। कहाँ गऊ हो मोनालिसा? अरे अब्बू, चला फिर बाबू, अरे खाना वाना दे दू, बाबू गाँव गाय बान है, हम जाई रच के गौना में घूमे आई। जा प्रचार करे। तुहूँ अपन जौन दीदी बहिनी हरे यहाँ, उनके सबके लगे लगाए के बतलाए देव कर, बतावा कर कि अबकी देइहें, वो एक दाएँ और दे। जेतना कॉलोनी सलोनी आए, सबको दू दू ठे दे दे भाई। तू परेशान है, का हम ना परेशान है? हाँ, लगाए लगाए बतला रहा करा अपन। तू अपन ग्रुप देखत का। मेहरारू तू डील करा, और जुतवा हमार लेता, बगैर जुतवा के चला जाता ही। का बताई, प्रधानी के माहौल में एकदम दिमाग खराब बा। चला फिर, हाँ? बात तो सही कहन, चली हमहू देख लेई दीदी माई हरन से, प्रचार कही आई तबे तो माहौल बनाए, तबे तो आए फार्चूनर ना, का आए, कुछ ना। काकी, गोड़ छुअत ही। खुश रहा दुलहिन, तोहरे जोड़वा बेटवा होई। अरे, सही कहत हन। अरे, तोहार दुल्हा प्रधान होई। हाँ, ऐसे ना आशीर्वाद दा ना। हाँ, दुलहिन। जानत हो हम केथा बे निकली ही? केथा बेनु आई है? अबकी फिर खड़ा है हमरे वो। के? देखे रहू, हमरे वो नहीं गंगू। कहाँ खड़ा है? प्रधानी लड़त है ना, देखे रहू। ठीक है, दुलहिन। हाँ, जैसे एक बार देखू, एक बार और देख ला। एक दाईं देखे दुलहिन, प्रधान बनाए काव देहेन? टूटही मड़ही में तो परी यही, काव देहेन हमका? अरे, अबकी फिर देख। रहता बिरहता ना न, काव देहेन हमका प्रधान? अपने तो बनाऊ, अपने तो बनाइन प्रधान। अरे हाँ, हम जानते ही काकी, हाँ। लेकिन हमरे ऊपर विश्वास करा, अबकी हम ही जान ला। बहुत विश्वास कीन, कुछ नाई देहेन प्रधान, आपन तो बनाई लेहेन। भगवती गाड़ा कुल बेइज्जती कराए। जान तो है, फिर अबकी जौन ई सब है, सब हम जिम्मेदारी लेते हैं खुद अपने ऊपर, सब हम बनवाउब। ठीक है दुलहिन, जा। हाँ। चलिए और देख ले। और एक दाईं जिताए के देख ले। हाँ, देख ला काकी एक बार बस और। चलते हैं फिर काकी। जा, खुश रहा। का हो भैया, कहाँ हा हो? हाँ? अरे गउँवा में देखत हा कुल प्रचार चलत बाटे, आ तू अबे परदेस बैठा हा। अरे अपने गौना में गिनी भौजी यहाँ घूमत, यहाँ प्रधानी क वोट मांगत यहाँ। हाँ? हाँ, सही कहत हा भाई। अब मेघा के ना सब उतरावे करी हैं। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और हो, का हाल बा? ठीक है भैया, और ठीक बा? एकदम मस्त है। आपन बतावा, का बात क्या है? बढ़िया है। देखा, 5 साल बीते वाला है। हाँ, सही कहत हा। अब ये महीना बाकी है, जौन कुछ अबकी बचा बुचा है, हाँ। सोचत है इहू 5 साल में पूरा कइ लेबै। हाँ, जवन अबे घर ओर बनवाए होबे, जवन पेंट वेंट नाय करवाए है, बाकी है, उ सब होइ जाए। एकदम सही पकड़े भैया तू, हाँ। बहुत सही पकड़े तू। देखत है गाँव के नाली खड़ंजा सब वैसन गंधात है, घर तोहार एकदम मेंटेन होइ गया बा, रोड एकदम मेंटेन होइ गया है। जान ले, कतौ नैनीताल जात है, कतौ हुआँ जात है, अबकी गाँव के विकास होइ जाए, अबकी गाँव वाले जरूर आपका वोट दी। बस, बस, इहे चाहत रहे, तोहार सपोर्ट, हमार विकास, प्लस गाँव के विकास। भौजी के ना लिया आया? भौजी तोहरे मेहरारुअन से मिले गया, हम जानत रहे तू सब छुछुएरा मनई है, कुछ बोल देबे, यही मारे उनका मेहरारू, मेहरारू तो भेजे। तोहरे भरोसे पे केहू वोट दे, उ तो भौजी के कर्तव्य रहन दे दिन के, तू तो मारे दम नाश कइ दे। बस, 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 बस। तू तो भौजी ने पकड़ ले दिन गया है। तू सब हमार सपोर्ट करा, भौजी, अरे भौजी के सपोर्ट करी। अच्छा। अबकी जान ले, हाँ। तोरे खिए जौन खड़ंजा बाकी है, हाँ। ओका एकदम जान ले दोमट करवाई दी। अच्छा, ये बताओ, अबकी नरेगा के जॉब कार्डवा हमहू के बन जाए कि ना बन जाए? बने। अरे, तू एका काम के, 3500 आए, हाँ। 500 लइ ले, 3000 हमका दे दे। अरे, तो हियाँ प्रधानवन का करत हैं, जौन मनइयन विदेश बैठा, हाँ? ओनहु बन जाए। उनका ही जॉब कार्ड बनवाई देता है, गरीब आदमी को जॉब कार्ड ही नहीं बनत बा। बस बन गया, तू हमरे लगे उबे नहीं क्या? अच्छा। आए होते तो कम 3000। अच्छा, जौन चमचवा कहा थे, ओका बने के पड़े का? ना, विधायक कहाँ हमरे मिल ले ओकरा। अच्छा। विधायक से मिल लेबे तो और सब काम हो जाए। ठीक है भैया, ठीक है। चलते हैं भैया, ध्यान दे, है? जा, जा, अबकी प्रधान एकदम फिक्स हाँ, है। अरे बस, साला अपने घरे का रास्ता ना ठीक कराई पाए, काव कराऊ दूसरे का। बड़ी दिक्कत यह है, कैसे होए? विधायक का पूरा गाँव घूम ली, ना देखात बा। हे भगवान। आज बड़ा घाम बा। आवत बा। का यार, तू मारे बेइज्जती करवाई देबे यार, एकदम। प्रधान जी। और भले यहाँ? एकदम भले ही। देखा, गौनम चला जाए, उ डॉक्टरवा जवन आए, एकदम खिलाफ में बा अपने सबके। नहीं। ओका 200-400 गड्डी पकड़ाई दे, लइ जाए पौआ सौआ दे दे, मार के उल्टा रहे कतौ। मिल के आवत है, बहुत नौटंकी करत रहन यार। हाँ। हाँ? हम जात ही ना, दिक्कत काहे चला, चली चौराहा पे। चला। पहले भौकाल बनाई, जेकर उधार लीन है साला, एक तो उधारी यार, जान रोग करी है हमार। हाँ। पहले सबको उधारी देई, निकाला आगे। आजा। चला, देख ले ओकरा तू घूम के आपन। बहुत देखे प्रधान। हाँ, चला। का करी यार, बड़ी तंगी है सरवा। प्रधानवा सार खाए के चला गवा उधार, उधार देख हाली नाई बाटे उ। चूजा बाबा सार तबे चूतिया बनाई जात, चूना लगाई जात है। पूरा सार दुकान हमार खाली हुई, का करी, कहाँ से भराई, समझे में ना आवत बा उधारी चक्कर में। कौनो ग्राहको न देखात है। अरे, भाग, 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 प्रधनवा आवत है, प्रधनवा आवत है। अरे भैया, कहाँ, कहाँ यार, खोला यार। अरे भैया, भैया, जा। नहीं, खोला यार, तू यार, सामान चाहिए हमका। अरे यार भैया, कौनो सामान ना है भैया। अरे यार, हाँ, भैया, भरा बा यार, भैया, खोला यार। कौनो सामान ना है अरे जवन हो भैया, वो दे जा, दे जा। यार भैया, सामान है ना। 4-5 हजार के सामान लेब यार, खोला यार। भैया, खोला यार। अरे यार। काहे परेशान है यार? तोहार जितना उधारी होए, सब देब। सब देबे? अरे, खोला पहले, तब जाए सामान लाओ, यो पैसा लेके, वो पैसा लेके। तब ठीक है। हाँ। ठंडा दे। कौन ठंडा लेबे भैया? 20 वाला लेबे? हाँ, 20 वाला। 20 वाला दे दे, जल्दी लावा यार, तू तो काज नहीं का करता। अरे का सोचा था फ्रिज ये खोल के? अरे का भैया? भैया, ये सामान वामान नहीं पाऊ। अरे यार, ये तो गया यार, फ्रिजिया में से लौटी आए। काहे भैया? पहले पिछला, पहले हिसाब कर, तब भैया दे भाई। निकारा किताब, कितना बा तोहार? हाँ, कितना बा इनका? प्रधानी आवत है, 10 10, 20 20 चक्कर में तोरे हम। अरे, करे घरे में 10 वोट है। ये बात है। 5051 रुपये भैया। अरे बाप रे, इतना ज्यादा कैसे कह दिया विधायक यार? अरे जब हुए तब हुए, 10-20 चक्कर में वो लगाए, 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 5-6 हजार रुपये हो जाते धीरे धीरे से। 5053 रुपये हो ही गया है इनमें। अरे तू खाता रहा, ढोकता रहा का प्रधान? ले पैसा, तू ठंडा लावा, पैसा नहीं, पहले पैसा दे भैया। ठंडा लावा दीन यार। भैया, अब की तू सपोर्ट करा, पूरे घरे कोट दे, तोहार पैसा, तू सामान भराइ ले, तू लावा। हाँ, पहले पूरा आज पैसा लेके चला ही। तोहरे चक्कर में देखा था, हमारा दुकान पूरी खाली हो गई है यार। रुक जा यार, विधायक थो कुछ जिन लगावा। एक काम करा। कत्तो लंबा हाथ मारा का? अरे नरेगा वाला पैसा सब टाइम डरवाए रहे, आज हुए मिले बा। दे देते ही। हाँ, दे दे, दे दे। 7-8 हजार रुपया आए, एक लइया रखा तू। इनका 7000 दीन है ने, अबकी पंचवर्षीय इनका 74,000 रुपया लबा। क्यों रे? ए भैया, अब ठंडा दे। भैया, हम रखिए कुछ। अरे यार, पैसवा लेके बाद ही तो मुकर गया यार, कैसे? फ्रीजरवा खोले रहा, मार ठंडा ही दिखात रही। भैया, दे यार। नहीं भैया, कोनो सामान ना, सामान ना मिले तो। अरे यार भैया, दे दे यार कुछ यार। अरे यार भैया। कुछ भी ना दे तो का यार। ये यार, कैसे बदल गया यार? चल तई भैया, लेकिन ध्यान दे, अब की हाँ, हाँ भैया, बिल्कुल ध्यान दे भाई। 1500 ले तू, जितना जने आई हैं, सबका करा, नाश्ता पानी पैसा सब दे दे, एक एडवांस जमा कर रहा, 2000 ओमे का, 500 ही। नहीं, ओमे कहाँ के यार? सात, तोहार 5053 तो होत रहा, 7000 कह रहा, रख ले अपने लगे ना। नहीं तो 2500 रखे रहा, जे ये सबका दे दे। हाँ। अब वही ना देता तो मिली थी, देख ले। चलो प्रधान। सारे ने तोहरे चक्कर में। प्रधान जी चाहिए एक दुकनिया पे, उहाँ कुल गौना यार, अब वही 10-12 हजार उहाँ उधार आए खाए यही। अरे तब का वोट वोट मिल जाए, जैसे हुआँ जहाँ से दे दे, यार, तू लिया चलता, आज पूरा लिस्ट बनाए यही। आधी जिंदगी तो हमार उधारे दे दे चुक जाए। भैया काका जय राम। ठीक है, प्रधानी और का भाई? प्रधानी ना, प्रधान है, तू पहचानी ना पे बम्बई में रहत है। 5 साल बीते वाला है। अच्छा, हम पुराना रहे तो समझे पुराने हैं। आवा बैठा, अब की ध्यान दे। हाँ। यार, तू कर, यार, मरबे हमार नाम खराब कर। प्रधानी लड़त है, तू साबुन चोरउबे। 5 साल प्रधान, 5 साल पहले हाल चाल ना ले, आज हाल चाल ले आया। प्रधानी आई की है, काम का लागत है? बस भैया, जानता है तू भाई, बहुत सही मनैया है। दुइये महीना बाकी है। अरे वर्मा जय राम। प्रधान जी नमस्कार। अरे भैया गुप्ता जी, का हाल बा? बढ़िया। आवा बैठा। अब की हम बहुत बड़ा बड़ा सपना लेके चलत है प्रधानी में। देखा, एका जान ले, हमार एक उद्देश्य है, अगर हम होई जाबै प्रधान, अगर हम होई जाबै प्रधान, ऊसर बंजर जोत के भैया ओहमे बोउबै धान। ज्यादा नाहीं कहत है। चाय पियो, पहले बताई। अरे यार, ये हमार गनवो ना सुनत बाटे। अरे प्रधान, भूख तो हमरो लाग बा। एका जान ले भैया, चाय होई, पी ले पूरा एकदम। ठीक है, तू रखे रहा, संझक जाए बंटी बबली मार ले। ठीक है, प्रधान। हाँ, ओकर जेबे में अब तो आए डाल। वोट पक्का है। अरे, तू तो दे हमका। 28 वोट आए पूरा। अरे मोरे बाप रे, एका फिर 500 और दे। हाँ, यहू सब कट गया है। ले भाई, दे, यहू रखे रहा। चाय पिया दे। चाय दे भाई, अरे गोली भैया, चाय दे यार, तू हमार वोटर खराब करता है। ऑर्डर दे यार, चाय पियो, वही कह रहा, पैसा मिलता है। ये भाई, जब बगैर तेवर दूध का काली चाय दे एकदम। तेवर रहा प्रधान जी। ये भैया ले पिए, लेकिन चाहिए पिए, दगाबाजी जिन किहा भाई। अरे यार प्रधान, बताए ना तुमको 2800, 2800। एक ये दे दे। ए काका, चाय होई, पीबे ना का? इतना भी गरम बा, लागत बा पहली बार। ई तो जरत बा भी। कैसे पिया ते ले है? यार भैया, चाहिए फ्रिजिया में रखे रहवा करा यार, हमार जीभ जर के यार। चाय पीबा, जीभ न जरे त का जरे? अरे हमका का पता यार, एमे कबो चाय केतना तो गाँव विकास कैसे कर देबा जब चाय के तोका ना मालूम बा? यार चाय वो ना पी, सुअर उअर हो जाता, सुअर। सुअर ना, सुगर कहा देनो का। मैं जौन कहा तो पैसा बताओ, चली गाँव देश देखी। 15,000 तकली प्रधानी का बाकी है, आज तक दिखाए ना पड़ा। प्रधानी आए के देखा, 15,000 बाकी है। अब 15 बहिन बा, 15,015 रुपया तुरंत जमा करा। विधायक का? प्रधान, समोसा खियावा। पहले पैसा जमा करा, समोसा मिलबे करे। लगावे खातिर है बस। पहले पैसा जमा करा, समोसा मिले। पहले पैसा दे। इतना पैसा कैसे हो गया यार? भैया देखा, सब लिखा है, जितना ताय बाकी है, देखा था सब। जितना चेला चापड़ावत रहन, सब कौनो बात ना ने, लेकिन अपने घर क वोटवा देखे रहे। अपने घर क वोटवा दे, पर वोट 5 रुपये चाही। दई देब, सब दई देब, बंटी बबली के पैसा अलग से। बंटी बबली न चाही, मैकडॉवेल के चाही हमका। यार, जमाना जैसा बदलत जात बा, अंग्रेजी में जाता। सब समय के साथ सब कुछ परिवर्तन हो। हमका फार्चूनर ले के बाद कुछ कराइन के पड़े। लाओ पैसा दे। 15,000 की ना, करारा नोट एकदम। 15 ना, तोका 20 दे देता ही पूरा। जे जे अइहे सबका खियाए पियाए जाए। हिसाब ताय काट देता तोरे सामने, देख ले। एकदम काट करा। रुका, गिन ली, देखी पूरा है कि ना पैसो था। ना, ना जिन, एकदम अबही निकाल के लइके चले आवत है। ठीक है, जा। चल धई ले। चल तई भैया देखे रहे। ध्यान दे, बराबर ध्यान दे। ध्यान दे, अब की लड़त बाटी पूरा वोटवा सपोर्टवा जैसे पिछली बार दी रहे, अब क्यों दे? और कुछ मांग ले, 5 साल बाद देखा ना, कुछ मांग ले। अगले साल दे ना रहा, लेकिन एका जान ले, एका जान ले गोली, अगर हम जीत गए तोहरे खातिर ये लड़की प्लस तोहार घर पक्का कराई। लड़की देहा चाहे जिन देहा, लेकिन घर जरूर देहा। अरे दई दिन हमें। इनके घरे में, सेठ के घरे में 72 वोट बा। अगर ये हमार तोहार सपोर्ट कइ देहेन, इनके कियाँ सब कपड़ा खरीदे आवत हैं। एका जान ला विजयी हो, हमका केउ रोकी ना सकत हो। चला फिर प्रधान। हाँ, चला देख ले तो। मद्दी आए भैया, मलवा आए भैया सेठ। अरे भैया। काका, प्रणाम। कैसे हो गंगू प्रधान? सब तोहार आशीर्वाद है काका। भैया, रिश्तेदार, इनका लइयो फूल माला से इनकर स्वागत करे। कहाँ रहा इतना दिन, देखाए ना पड़ा भैया। बस काका, ऐसे बहुत कब से हम इंतजार करत है कि का दा हमरे नए प्रधान, पुराने प्रधान सब आ जाए, हमरे दुकानिया के देख ले, आए? हाँ काका। वोट चलत बा माहौल, कहाँ रहा इतना दिन? बस काका, जान ले, 5 साल हमका हियाँ पहुँचे में लाग गए तोहरे हियाँ। इतना काम तोहरे गाँव देवाइ देहा है, उहे करत करत अपन विकास ना कइ पाए। पानी उनी मंगाई? अरे नाही काका, इतना जरूरी ना न काका। चाय बनवाई दे? नाही काका, चाय पी के आवत ही, जीभ जितना हम आपके इंतजार करे, अगर इतना बेलखरनाथ में जाए भोले बाबा के इंतजार कई करू, आशीर्वाद लेके आई, इतना भोले बाबा हमरे दुकनिया खुद ही आ जाए। ई तो बहुत मूड फ्रेश नाहीं लागत है काका। कैसे चले? बस काका, अब की आए रहे ऐसे, तोहर प्यार दुलार सपोर्ट चाही। जैसे 5 साल में विकास कई के एकदम मारे गाँव उज्जर कई दी, अब की तू हमका सपोर्ट करा काका, फिर एक दाएं। तोरे 72 वोट है काका। 72 तो बा, हाँ। लेकिन सोचा तू 5 साल प्रधान रहा, हाँ। रहा कि नाहीं? हाँ। आय? एक्कौ दाँव हमरे घरे, हमरे दुकान पे आया? काका, नाहीं पहुँच पाए, बहुत काम रहन काका, गाँव देश एकदम जान ले, खड़ंजा के ईंटा ईंटा उखड़वा उखड़वा सही करवावत रहे। ई बतावा, चला खड़ंजा के ईंटा उखड़वा उखड़वा का बनवाया, हाँ। ठीक है? हाँ काका। और इहो देखे हम कितना पानी बरसात में कैसे जाई थे? गाड़ी हम दूसरे खिया खड़ी करी थे। तोका कहत रहे ना, कोई काम करवाई। आए? हो जाए काका आपकी। ना, पैदल जाई थे। अरे काका, हम जानत है तोहार चार चार। तू विधायक हमार नाम खराब करवावत बाट। इनका कहे रहे काका कि चार चार पाँच टाली अद्धा उनका का रोडे गिरवा दे है, लेकिन माने ना ये। करवा दे है ओका भैया, तो भैया। से बढ़िया तो एकवा प्रधान रहा। कम से कम बड़ी बुराई। काम तो नाय करवाए, दुआ सलाम तो हमार करत रहा, आना जाना रहा, भैया सेठ, भैया सेठ करत रहा। नाही का, अब रोज तोहरे दुआरे आए, पहले तोहार माथा टेक के तब जा भाई। देखा, काम तो गवर्नमेंट देत है, लेकिन ओका काम निकालब तोहार सब काम आए। हो जाए काका। तोहरी के नाय अनपढ़ प्रधान रहे, तो का समझ पाए कि जाए हुआँ कवन काम आवत है, कवन काम नाय। हाँ? कभी तई बताए का अनपढ़ है हम? अरे हमका पता बा, आजकल के लौंडेरी जवन है प्रधानी खड़े हो जाथिन, इनका कौनो चीज की जानकारी तो रहत नहीं। नाही काका, पूरी जानकारी बा। हम घरे के एक एक मनई जानिस काका। जाने के नहीं। हाँ। कई तक पढ़े है? हाई स्कूल फेल है ना? आठवीं एक जाए पास भरे, ओकरे बाद पढ़बे। हमसे मिला। हाई स्कूल फेल है काका। तब? हाँ। गवर्नमेंट के नियम लगाए दे के चाही, जे एमए बीए करे हैं, उनका प्रधानी लड़े के चाही। हाँ। और जेकरे दू लड़कियां रहे, ओका लड़े के चाही। अब बतावा। तो अपन चूनी सोटा करत। पहले जौन पूछे त का तू भुसुर भुसुर करत हा दूनो जनी? नाही, बतावत ही इनका तोहार कमवा करावे, पूरा काम होई तोहार। दिमाग में इनके एकदम जा। भगवान के दया से ना सब एकदम है। अरे देखत है काका, पंखा चलत है, कपड़ा लत्ता एकदम तोहार जगजगात है। ठीक है। बतावे के ना जरूरत। हम अबकी प्रधान दूसर चुनब है। अरे नाही काका, हमार लड़का खाए भी न मर जाइए काका। अब के हम प्रधान उ चुनब यहाँ ग्राम सभा में, जौन प्रधान पढ़ा लिखा रहा है। अरे काका, बहुत पढ़े बा। तू नंबर एक दलाल प्रधान है। नाही काका। हम जवन कहत है, मकदुल्लवा के माई वह दिन कपड़ा खरीदे आए रहिन, कहिन प्रधनवा हमार लैट्रिन खाए ले। का प्रधान का तू लैट्रिन खाए ले? ओकरे बाद बता, कॉलोनी हमार आए रहा, तो कॉलोनी में आए रहा 1,20,000 रुपया मिले, तो हम प्रधान 20,000 रुपया खाए लेन। अरे नाही काका। अब गरीब मनई अगर तोहका 20,000 दे देत, 1 लाख रुपया में का करे उ? अरे काका, ओमे 20,000 देखा, 20,000 देहेन। हाँ। 5,000 सेक्रेटरी के दिन, 5,000 जीओ के दिन, 5,000 डीएम के दिन। हाँ। 15,000 होइ गए। हाँ। अब 2,000 हमार पेट्रोल खर्च आवे जाए में लाग गा। हाँ। अब 2,000 रुपया हमरे लगे आए बस। ई सब जैसे इतना चीज मतलब सबके बंटवारा करे। हाँ। ई का उहू पता बा? हाँ? आप सबके ऊपर है कि 20,000 रुपये बटत है। नाही काका, ई सब झूठ बोलत है, क्यों पैसा अच्छा, चला, ठीक है। क्यों पैसा? हम मान गए। हाँ। तो पढ़ा लिखा प्रधान है। बहुत पढ़ा लिखा बात है। हाँ, वो तो बात है। गाँव के एक एक ईटा के बारे में जानी थे, नाली के पानी केकरे घरे से निकरत, वो अच्छा, चला। प्रधान तो बहुत पढ़ा लिखा प्रधान है। बहुत ज्यादा। हाँ? बहुत ज्यादा। कैसे मानी कि हम पढ़ा लिखा प्रधान है? काका, तोका जवन ईटा के बारे में, हाँ। नाली के बारे में, हाँ। गाँव के नरेगा के बारे में, हाँ। केकरे खाता में केतना पैसा का पूछ सकत है। नरेगा के बात करता है। हाँ। हम सुने बाटी जब परदेस में है, तब उनके खाता में कैसे पैसा आ जाता है? नहीं काका, तोका सब आधा पैसा तू लेत है। नहीं काका, एको रुपया। 3,000 रुपया आवत है, 25 तू लेत है, 500 रुपया उनका देत है। नहीं काका, ई गलत है। नहीं, गलत ना है प्रधान। अच्छा, चला ठीक है, बतावा हमका, अपने देश के राष्ट्रीय पक्षी का हुआ है? का हुआ है? काका, कोदैली है। कोदैली ना, कहते मोर कहत हेन। नाम ये पढ़े रहा? आय? होई के काका, गलती होई गई। अच्छा, चला, ठीक है। लड़खड़ाई जात है। भारत के, एक मिनट, रुका रहा। बा। हेलो, हाँ, आवा, आवा, पेमेंट तैयार है भैया, ठीक है, पेमेंट है भैया, आवत हाँ, भदोड़ू सेठ उनका दे दे, 1 लाख है, ठीक। बहुत पैसा है काका। ई बतावा। हाँ काका। भारत के सबसे पहिले रेल मंत्री के रहे? तोरे दादा ना रहे। एकरे दादा रहेन काका। अरे दादा कहाँ सोच जाएंगे? राम दिए तू। हाँ? प्रधान? ओकरे दादा कहाँ सोच जाएंगे? एकरे दादा पहिले रेल में नौकरी करत रहे ना। हाँ। तो जब आवे तब घरे कहा मंत्री यही, मंत्री यही। वो तो आइए ही है। तो हम अरे उनका नाम रहा होय मंत्री। अच्छा, तू यार मरवावत है। ये पढ़े है? बहुत ज्यादा। हाँ? बहुत ज्यादा। बस? बस। तो कैसे विकास करबे जब तोका देश के बारे में ना पता बा कि के हमरे देश में प्रधानमंत्री रहे, के मुख्यमंत्री रहे, का विकास करबे तू? यही बिदा कहा बा, प्रधान वह गाँव अच्छा हो जौन पढ़ा लिखा प्रधान हो, जौन योजना के बारे में जाने, समझत हा? अब तोहरी ना 10वीं फेल, प्रधानी लड़े हैं, चार मनई हाँ, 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 प्रधान जी, प्रधान जी कह देहेन। अब जौन पैसा आवत है अपने जेब भरत है। नाही काका, सबके देइत है। आय? सबके विकास होई काका। हमरे बूढ़ा फोन करे रहीन। हाँ। अब तोहार जौन मेहररुआ बा, का नाम है ओकर? मोनोलिसा। मोनोलिसा बा। उ गई रही। हाँ। और सुनत है कि फार्चूनर लेता है तू। नाही काका, अब बिना तो कमाई से कहाँ फार्चूनर हमार लेता है? एंटी पार्टी भड़काए बा तोहका। क्यों भड़काए? हमार एंटी पार्टी भड़काए। ठीक है, हाँ। हम ये कहत है, मान सम्मान से हमरी दुकान से चला जा, बस। काका ध्यान दे रहे, लेकिन ध्यान ना देबे अब। ध्यान दे रहे काका। ध्यान अब ना देबे। ध्यान ना देबे। दोबारा देखा जिन पर, गाँव में देखाए पर दोबारा। अरे, अरे। देखाए पर गाँव और दुकान से देखाए पर काका। अरे यार, मारे एकदम। करिहइया के लग गया काहे प्रधान? अरे बोला जिन, तोहरे चक्कर में पेलाइ गए हम।